यही समय पर फोनो सारा आवा करा। ये बताओ, इतनी देर से फोन कर रहे हैं, फोन काहे नहीं उठा रहे हो? हैं? दिमाग खराब का तू बाबा जन का? बबलू से बात कराओ। घर मा नहीं ना? अरे यार, ये गाड़ी दे दी थी, मैं बताओ कि खोल के रख ली घर में, ये स्टार्ट नहीं हो रही है। तो दुल्हन से पूछो कैसे का करी, कहाँ वो, कौन भेजो, का यहाँ जंगल में परे रही बे का? का हो भैया? अरे घर ते गाड़ी आला ना भैया, गाड़ी को किक खोल लेना, बताओ। किक? हाँ हो, एमा किक तो है ही नहीं। पीछे लइके कसा था? हाँ, हुआँ स्टार्ट करके दे दी, तेरा पेशाब लाग रहा था, मैं तेरा मुँह पे रोका। भैया, कोनो गाड़ी के हमका किक होई तो मैं ला दूँ, लगा के स्टार्ट कर ली, फिर हम घर चले जाए। बहुत बहुत आपका धन्यवाद होई भैया, बहुत परेशान है, रात हो रही। पहले एक बात बताओ, यह कहूँ से मार लाए हो कि तुम्हारा है, खरीदे हो? कैसी बात कर रहे हो यार, गाड़ी हमारी है। अरे भैया, गुस्सा हो ना, हम खाली यह बारे पूछा कि ये गाड़ी तुमसे मैच नहीं हो रही, ये हमारे। और देखो, इतान स्टार्ट होती है, हम बताई? हैं? बता दे, कैसा किक स्टार्ट तो ले आओ इसके से। अरे, बिना किक के स्टार्ट होती। ये जो बटन है, ये, हाँ। एक ऐसी घुमाई हो तो स्टार्ट हो जाई। कैसे? या देखो। अरे वाह भाई, बहुत बहुत धन्यवाद भैया आपका। चलो, चलो। अरे बबलू के अम्मा, हेलो, गाड़ी स्टार्ट हुई गए। एक जने भैया मिले रहे, स्टार्ट कर देने। हाँ, अरे ये बिना किक के होती है। हाँ, हाँ, अरे जान गए। ठीक है, धरो मार है। हाँ, आ जाइबे। आए? आलू कौनी, ललका वाला की वाली, सफेद वाली? Sugar free. अरे, वो भी महंगी है, वो तो महंगी ज्यादा, 40 रुपए में। ये वाले हम लेबे, हाँ, ये ले। ठीक है, अच्छा, धरो।